गांव गांव अब ना रहा, रहि गे खाली नाव। और छपरा के उठवावे जब लड़के छोड़िन गांव। नमस्कार, प्रणाम, मैं हूं पवन गोस्वामी और आप सुन रहे हैं अवधी रचनाएं। और ई रचना हमका भेजिन है भैया उमेश पंडित जी, जो बस्ती के रहे वाले हैं। तो रचना सुना जाए और आनंद लीन जाए कि गांव गांव अब ना रहा, रहि गे खाली नाव। और छपरा के उठवावे जब लड़के छोड़िन गांव। गांव गांव अब ना रहा, रहि गे खाली नाव। और छपरा के उठवावे जब लड़के छोड़िन गांव। लड़के छोड़िन गांव, शहर मा करें मजूरी। लड़के छोड़िन गांव, शहर मा करें मजूरी। साँड़ बड़ैला पाथर खेती में मजबूरी। लड़के छोड़िन गांव, शहर में करें मजूरी, और साँड़ बड़ैला पाथर खेती में मजबूरी। रोजी रोटी खातिर सबके शहर बढ़ावे पाँव। रोजी रोटी खातिर सबके शहर बढ़ावे पाँव, और चहल चकल्लस गायब होइ गए, सुनसान भय गांव। कि रोजी रोटी खातिर सबके शहर बढ़ावे पाँव, और चहल चकल्लस गायब होइ गए, सुनसान भय गांव। कि कैसन युग ई आइ गए, होली भय बदरंग। कैसन युग ई आइ गए, होली भय बदरंग, और डर के मारे केहू केहू क नाय लगावे रंग। कैसन युग ई आइ गए, होली भय बदरंग, और डर के मारे केहू केहू क नाय लगावे रंग। कि नाय लगावे रंग, केस झूठो बन जाई। बहुत बढ़िया उमेश पंडित भैया लिख के भेजिन है, उनका बहुत बहुत धन्यवाद। कि नाय लगावे रंग, केस झूठो बन जाई, एंटी रोमियो एक्ट में दादा फंसी ना जाई। कि नाय लगावे रंग, केस झूठो बन जाई, और एंटी रोमियो एक्ट में दादा फंसी ना जाई। अब तो कुल त्योहारे के उल्लास है ऐसन, अब तो कुल त्योहारे के उल्लास है ऐसन, और मेहरी झगड़ा कई के नैहर बैठी जैसन। कि मेहरी झगड़ा कई के नैहर बैठी जैसन। बहुत बहुत धन्यवाद। और उमेश पंडित जी भैया ई कविता का भेजिन ही, जौन कि बस्ती के रहे वाले हैं। तो बहुत बहुत धन्यवाद उमेश पंडित जी, आपके बहुत बहुत आभार, जौन ई कविता भेजा गा। एक दिन एक कविता और भेजा गा रहा, वह हम आपके रील के माध्यम से डाल चुकन है। और अबहीं एक कविता और बाकी है, यहका अब हम एक रील बनाए के डालित है। तो ऐसे आप लोगन का अगर कोनो कविता हमरे आवाज में डलवावे का होए, रिकॉर्ड करवावे का होए, तो आप लोग बेशक भेज सकत हो। आप हमरे मैसेंजर पर संपर्क कइके भेज दीन जाए लिख के, और वो कविता हम गीतकार मा आपके नाम दे देबे और आपके नाम से कविता बनाए के डाल देबे। तो बहुत बहुत धन्यवाद। जय अवधी, जय अवध। मित्रों, हमार मकसद सिर्फ अवधी भाषा के प्रचार प्रसार करे के है। ज्यादा से ज्यादा अवधी भाषा के प्रचार प्रसार होए, अपने अवध के धरती का ज्यादा लोग जाने पहचाने। जय श्री राम, हर हर महादेव, जय अवधी, जय अवध।